कहाँ गईन अम्मा? अब इनका आज हम छोड़ब ना, चाहे जवन होइ जाए, केतनो ये हाथ गोड़ पटकइ, लेकिन आज हम इनका बताइन के रहब। अब अम्मा तो हम एक न चलइ देब, अब जवन हम चाहब उहे होए, अब ये केतनो हाथ गोड़ पटकइ। अरे बहिनी, दीदी, चाची, माई, हम कउनो अम्मा के मारे गरियावे ताईं ना उनका लेके बुलाइत है। वो एक महीना होइ गए नहाए धोए ना है, जब से जाड़ लागे लाग। वह हम कहेन आज उनका पकड़ के आज जबरदस्ती नहुआउब। एको दिन नहातिन ना, बहुत गंधात रहथिन। हम कहे चार मनई मोहारे पे आवत हिन, कम से कम साफ सुथरा रहे। अरे न रोज नहाए, हफ्ता में एक आधे दिन नहाई लेवा करें। जब अम्मा नहुआवे के सोची थी कि ला नहुआई दी, तब कउनो न कउनो बहाना बनाई के चली जइहैं। हाँ, नहीं तो। अब आज हेरी थे कि ला नहुआई दी, तो पता नहीं कहाँ उनके, पता नहीं कहाँ लोग बड़ेर भए हैं। का रे मटकी, का हेरत है, से सोहारी घूमत है तै? तोहरे माई के हेरी थे, और का हेरी थे? माई कउनो सामान ही है, जौन हरिया हरिया हेरत है वो? तो हम कब कहेन कि उ सामान हुए? कब से उनका हम नहुआवत है, हेरी थन, का जाने कहाँ उड़ी हैं। एक महीना होइ गया नहाए ना है, झउआ भर के मैल चोपे हैं। हाथ गोड़ तो धोए लेंगे सबुने से, और का दुइ लोटा पिठिया डाल लेंगे तो उनके झराए जाएंगे। अरे जाए दे न मोटकी, माई हईन, केतना ठंडी पड़त बा तहूँ जानत है, जो हमरे तोहरे ठंडी एतना लागत बा तो वो तो बुढ़िया मनई हईन। अबे जबरदस्ती नहुआए देबू बे, कहूँ बीमार उमार होइ जाए तो चला उहो लइके दवाई पानी करा। तू तो बोलबे करबे, जैसे तोहर माई हईन वैसे तो तुहू है, तुहू तो ऐसे नाहीं नहाते कहियो। के कहिस नाहीं नहाते न, वही दीपावलिया वाले दिन नहाए रहेन है। तू तोहार माई कसम खाए हो कि जाड़ा में न नहाबू। अरे नहाई लेवा करा बीचे खुचे, मनई तबियत ठीक रहत है। अच्छा बताइबो तोहार माई कहाँ है, कब से हेरी थई हम? माई को ही देखे रहेन, वही मड़ैया के लगा, वही तत्ता तापत रहीन। जा देखा है कि कहूँ गई। अच्छा, तो माई हमसे छुप के तत्ता तापती हैं। रुक जाबे, पहले माई के नंबर आए, फिर ओकरे बाद तोहरा नंबर आए। कितना जाड़ लागत बा, हे भगवान, कितना ठंडी हुए लाग। अरे बहिनी, बहुत जोर ठंडी होती बा। आवा, दहकाए है ना, आवा, सभी ताप लिया, आवा, आवा जल्दी। जानत ही बहिनी, हम जाड़ में पहले में जो ना अपन लकड़ी का अंडक सुबित्ता लगा के धरे रही थी, नहीं तो जानत ही हमरे बहुत जाड़ लागत है। एक तो भगवान ने तो बुढ़वन के ज्यादा जाड़ लगवाई दिया थी। ये कहावतिया आने नहीं कहे के बाय कि लड़कन के न छोड़ब जवानन मेरा भाई, और बुढ़वन के न छोड़ब केतनो ओढ़े रजाई। तो भैया, लड़कन के जानत है, वे नान नान रहत ही, लेकिन टापा करत ही जाड़े मा, माठा फुल्लान पहिने। और जवानी तो भैया नवा खून रहत है, उनके कवन ठंडी। गति बाय के ठंडी में तो बुढ़वा बुढ़िया गति बाय। केतनो पहिने रहत ही, लेकिन उनके जाड़े लाग रहत है। अरे माई, तू ये तत्ता तापतिया, हम तुका कब से घरे भरे में हेरी थई। चला नहुआई दी, चला। पगलान है का रे मोटकी? ये जड़वा हमका नहवबी, मरबे है इसका? छुट्टी पाई जा हमका मार डावे। अरे अम्मा, मरे तहार दुश्मन, हम काहे मार डवाउब? चला नहवाई दी अम्मा, बहुत दिन होइ गए नाय नहाए है उ, नाहीं तो ऐसे चीलर पड़ जाए तोहरे देहिया मा। और आज केहू अवैया बाय। के अवैया बाय रे मोटकी? हम तो केहू बुलाए नाहीं हैं। के अवैया बाय हमरे घरा मा? सगरो तीज त्योहार तो बीत गवा, और शादी ब्याह परा नाहीं ना, तो के आए? अरे अम्मा, आज देखवारी आवत है बहिनी ताई। देखवारी? अरे मोटकी, हम तो केहू बुलौबे नाहीं करेन, तो कस देखवारी आवत है? अरे अम्मा, तू नाहीं बुलाए हो, तो का हमरे फिकिरिया आए ना, हमार नंद हुए तो का से? एकदम बिटिया के नाय हम राखी थे, और उमर चली जाती बा बढ़त बढ़त, कहे ला बुलाए ली, देख सुन लिए, अपन पसंद होइ जाए, अपन छेकी छेका होइ जाए। ऊ तो ठीक बा मटका, मुला हम नहाब बहाब ना, बता देत हन। चला हाथ गोड़ धोए लेवे सबुने से, बढ़िया से क्रीम पाउडर हमें लगाई दिहू, लेकिन हम नहाब बहाब ना, हम बता देत हन, हमरे बहुत जोर जाड़ लाग बाटे। अरे अम्मा, जो ना नहाबू, वहीं ठौरी बैठबू, वहीं सबइये चार जने नाता बाता, और वहीं गंधाबू तो वहीं सब काव कहे, सरी मछरिया सा। ई मटकी नहाए के ताईं एकदम हमरे पीछे पड़ गए भाई, जब तक ना नहाई ले तब तक हमरे पीछे लाग रहे इसे। चला मोटका नहाव तब, लेकिन दुइये लोटा कुल नहाव। एक लोटा पीठी पे यहरी डाउब, ये हाथे के लगे, और एक लोटा यहरी डाउब, ठीक है? एका जाने रहो। और दुइ लोटा से अगर ज्यादा नहवाए दियो, तो जान लियो तार देह मुखौ दबाए। चला बुढ़िया मान तो गई बा, चाहे कैसो मान। अरे हाँ अम्मा, बिल्कुल, बिल्कुल, दुइये लोटा नहवाउब। अरे बाप रे बाप, ई तो पनिया बहुत थरत बाय, जैसे बर्फ जाम गबाय। कैसे नहाबे दादा रे दादा। अरे माई, ई का करत है तै? अरे बहिनी, यही नहाए जात रहेन है, लेकिन पनिया तो बहुत थरत बाय। तो के कहिस तू का इतना जड़वा में नहाए का? तहार बड़की भौजैया तो कहिस, एकदम पीछे पड़े रही कि नहाई लिया, नहाई लिया। अच्छा, उनसे पूछी कि वे कई दिन नहाथिन? अरे बच्चा, वो तो पतुआ हुए, वो तो रोज नहात है, नहाए धोए खाब बनावत है। अच्छा, तो तुहका कुछ पता नाहीं ना, कहियो नाहीं नहाती ना। ई का कहत है शर्मिलिया? अरे अम्मा, हम सही कहित हई। नाही नाही, तोही से कौनो गलती होइ गए होए। ओका हम देखी रोजे ओके बार बार भीज रहत है, मुँह धोए रहत है, उ पानी वानी लाग रहत है हथवा हथवा में। अरे अम्मा, इहे तो तू जनतिउ नाही। का करिहैं, पानी लेके ऐसे बारे में लगाए लेइहैं और हाथ गोड़े में लगाए लेथिन। नहातिन ना, उनका हम बहुत बार देखे हैं। फुरे कहत है बहिनी? अरे अम्मा, हमरे ऊपर विश्वास नाहीं ना, तोहार बिटिया हुई। हाय बहिनी, जब ई मोटकी खुद नाहीं नहात तो हमरे पीछे काहे परी रही? हाय बहिनी, आज तो हमार पोल पट्टी खोल दी हमार ननदिया।